झाड़ू पोछा करा, बर्तन माजा, केहू के सोझे ना जात है। एक जने हन घूरे से रही, ना कहीं जाई कतौ कमाई धमाई, चट्ठे बात त न केहू सुने के पड़त। लेकिन नाही, ओनहु घरे में बैठा रही, बेइज्जती करावे मेहरारू के, और का। मोबाइल बाज, हाँ, मोबाइलिया मार के साइलेंट कइ देहे बा। हेलो, हाँ दीदी, पालागी। और का करत रहे? बर्तन रहा धोवे के, उहे धोवत रहे। अबे सब खाएन पियन हा, मजे के बर्तन होइ रहा, हमके धोए ओए धई देई, तब चली का घंटा आराम कइ लेई। के फोन करे रहा? तोहरे लगे फोन करे रहन? काउ कहत रहन हो? ए दीदी, एक बात बताई, कुछ कहे कहवाए मजा ना आई ना। कहा बा घरे शिकायत न करे के चाहे, लेकिन हम आज हमहू बहुत ऊबि गई, तब तोहसे कुछ कहे चाहत है, लेकिन तू केहू से जिन कहू, बहिन हो, आपन समझ के तोहे बतावत है। ए दीदी, सुन पहिले, सुबह हम गए बुढ़ऊ से पैसा मांगे, तोहसे कुल कहेन है, त हमरो बतिये सुन ला, केतना सही बा, केतना गलत बा। सुबेरे गए बुढ़ऊ से पैसा मांगे कि बाबू पैसा दे दा, लड़कवन से साबुन मंगा ली, कपड़ा धोवे के बा। त का कहत हन कि जवन हो गए, ओ ससुर कहे बैठा हन, घरे में तहार मुँह देखई, घर छोड़ के कमाई न जइहीं, हम ठीका लेहई सब परिवार खर्चे चलावे के, हमरे पैसा नाई बाटे। आ ये बताओ, बुढ़ऊ हन, ऐसे उनका बोले के चाहे? हाँ, ऐसे सीधे कहन दीदी, हमका बहुत तकलीफ भा उनके पाती, बहुत तकलीफ भा कि इहे ससुर हमें बिटिया कह के पुकारत रहन, आज कितनी बड़ी बात बोलत हैं। तिनाई जवन कहे वो अपने बेटउआ कहे ना, हमार कौन गलती बतावा, हम रोके है उनका? तो उहे हम कह दिए, मतलब उन हमें इसे कहे ना, हमरे दीदी गुस्सा लग रहा। कहा बा पति भगवान होते हैं, लेकिन हमरे गुस्सा लगा रहा। हमहू आए कहे, हम कहे कि हमके घूरे से बैठा है घरे में, जा कमा चार पैसा, जौन हो साबुन सोडा कहाँ से आए? कहाँ जा बाबू से मांगे, के तोहरे बाबू से मांगे, तोहरे बाबू ऐसे कहे न है। तो इतने पे जौन हो हमरे ऊपर जचक पड़ेन। अब जचक के तो बैग वैग तो भरे न दीदी, पता नहीं कहाँ गएन। फोनवा लगावत ही, हमार फोनवा उठाए न, रच के तू ट्राई कर तू ना, देखा कहाँ है, ट्राई करा। इहे कुल बात दीदी, हम का बताई, तो हम ऊब जाई हम घरे से। का होता है हो, यहाँ आवा। हाँ अम्मा। यहाँ आवा, का करत हौ बहने? दीदी, बाद में बतियाई। अबे तो आप बर्तन ना धोआ? धोवत ही, का बा, कुछ काम बा का? हाँ, यहाँ आवा। चला आवत है। आवा। ये काऊ कहीं गई है, बहुत तकलीफ। पता नहीं काऊ कहीं है ना हो। चला गए, काई दई फोनवा उठराई कैली। उठाओ तो नहीं, हमार जियरा घबरात एकदम। सच्चो चला गएन का हमका छोड़ के? फोनो ना उठावत हन, देखी का कहत ही। का अम्मा? आ गयो? का कहे रहा वो बेटा के? कुछ तो नहीं कहे हम। क्या मंगाए रहू, हाँ? हाँ। हले ले खा, हमार बेटवा चला गया बाटे इहे, और झगड़ा के वो चला गया। आ तोहे खाए का हमसे मंगाए हो तू है? यहाँ तो कमात धमात नहीं तो का हमसे मंगावे लागू है? के देस चाउमीन आई? क्यों दिए होए? अब तो हमार बेटवा गया। हम कुछ थोड़ू कहे उनका। कैसे गए न, काहे बदे गए न तो? सुबेरे पैसा मांगे, कपड़ा धोवे के रहा, तो कहत हन कि हमरे पैसा नाहीं न, जा बाबू से मांग ला। तो बाबू के ले गए, हमके बाबू पैसा दे दे, तो कहत हन कि जौन हो गए, वो ससुर के बैठा हन घरे में, तहर मुँह देखत हन बैठ के, हम ठीक है ले आई, तो हम जौन हो तेल ले आई, साबुन ले आई। तो हमसे बताओ क्या है ना? तो जब हमें ऐसे गरमाई बोलन, तो वही हम गए, जौन हो गए, कहे हमके कि हमसे गलती होइ गया, हम कहे कि घूरे से घरे में बैठा है, हमार मुँह देखे, बाबू ऐसे ऐसे कहत हैं। पति भगवान बरोबर होत है, उनका तू घूर बनवत है उ है। हमसे गलती होइ गया, हमरे गुस्सा लग रहा, बाबू ऐसे बोले ना, हम बोल दिए, नहीं बोले के चाहत रहे। अब तो गए ना, अब तो ना बोलबू ना, अब चलाओ सजा। कहाँ गए? गए, अब गए, कहाँ गए, हमसे बता गए, बाकी गए ना, गए। कपड़ा भर के लेके गए, हम रोकत रहे, नहीं रुके। तो जब तू घूरे बनवत है उ है, घूर खंजवार बनवत हऊ है। कितने प्यार से पाले है, जियाए है, तो घूर कटवार बनवत हऊ है। ना एक दिन जिनस साबुन लगाओ तो। आपन तो बिना साबुने धो लेत, लड़कवन के कैसे धोइत हम? ये खाली एक दिन बतिया अच्छा लड़कियों के जिन धोए हो तू, एक दिन लड़कियों ही हमार रह लेते हैं। इनाय में अच्छा बात कहे ना, हमरे थोड़ा सा गलती होई के बाद कहतन ले तोके पैसे के बड़ा माया गिरो, तोका पैसे के चाहे, ले पैसा ले, तुरंते खाना नाय खाए चला गए ने अम्मा, हम फोन कई दे तो इधर उधर होई। अब हम कहाँ फोन करूँ? हमसे कई गबा फोन जिन करूँ हमें लगे। हमरे मोबाइल से ना उठातन, दूसरे से कहतन के जने उठाए ले। अरे वो कई गवा हम अउबे नहीं करब, जासे जब कमाए वाले उनके पैसे गिर बा तो हम पैसा भेजा बाबा। अब हम जासे कल 2 साल नहीं आओ। हाँ। मम्मी, पापा कहाँ हैं? पापा ना आए हैं बेटा। 2 रुपये तक स्कूल ही जाता है। आज स्कूल जाए के रहे, जा तू घरे में। ये है, अब होतन देते ना, ये कहीं से रिंका जा कह के, ये चाउमीन बनवा खा, मरे जाए। चाहे नैहरे जाए, ससुरे, अब ना क्या कहा देखा हम कुछ के। कैसे मांगी हम पैसा? अब जैसे मर्जी मांगा, जा भाई से मांगा, माई से मांगा, अपन ही है। बाकी अब हम ना देखब खर्चा। हमार बेटवा चला गया, हमार सब जे करेजा फाट गया बेला ई। हमको बहुत दुख होता, उनका दूर भेज दे माई। एक दाई केहू मोबाइल से फोन लगाई दे, आ जाए। केकरे मोबाइल से लगाई हम? केहू मोबाइल से कैला फोन, हमरे से ना उठावा। हंसी होए, हंसी हंसात होए, अब हमने जब फोन लगावे। ए अब तो माई, गवे की है। हमसे गलती होई के, हम कैसे ना बोले के चाहत रहा। अरे तो हम का करिए अब? अब तो हमार बेटवा घर छोड़ गए। उनका बोलाई ले फोन कई के। लगा फोनवा देखी उठावत है ना। लगा फोनवा देखी उठावत है ना। उठाए है ना, हम का बताई है। हमें अपने पति कैसे ना बोले के चाहत रहा, बहुत बड़ी गलती बोलिए, बोल के मजा लेना होगा। तोहर बेटवान तू समझाई ले। हाँ भैया। कहाँ बाटे? हाँ भैया, कहाँ बाटे? अबे गाड़ी नहीं पाए हैं। बहुत रोवत बेटवा, बहुत रोवत है, गलती मानत बाटे, ये ऐसन का तू चला आवा ना, चला आवा। हाँ, हाँ, हेलो, तू चला आवा भैया, देखा है। हेलो, हम तोरे गोड़ गिरत ही, माफी मांगत ही, अब ऐसन गलती ना करब, तू घरे चला आवा। अरे हम गुस्सा में बोल दिए रहे ना। हम जानित हमार पति हमरे लिए भगवान है, सब कुछ तू हमार है, हम तोरे बिना ना रह पाई। अब का गाना गावत हऊ है? तार बाबू तो कहे ना, हम गुस्सा में आइके तोहका सुनाई दिए रहे। चल रखा फोन। अच्छा, जहाँ तू ऐसा करा, तू आवा घरे रहा, हम चली जा बल्कि अपने नैहरे। नाहीं, हमें पैसा ना चाहे, हमका तू चाहबा। सॉरी, अब आंदा गलती ना करब, तू वापस चला आवा। टिकट वापस कइ दे, लेकिन तू चला आवा, हम मर जाब। नाहीं, टिकट वापस कइ दा। अच्छा, रख, रख, रख। टिकट वापस कइ दे। रख, रख, रख। वापस कइ दे टिकट। हम चाउमीन बनावत ही, तू आवा। तू हमका ज्यादा मानत है। अगर हमें मानत होबा तो चला आवा। हाँ, हम कसम खाती, आज के बाद तोही कबो कुछ न कहब। अगर तोहरे नमक रोटी रहे खाब, न रहे उपवास करब, लेकिन कबो कुछ न कहब। सॉरी। हाँ, तू आवा, ला अपने माई से बतियाई ला। दा, दा देखी, का कहा था? हेलो, आवत है? अच्छा, आवा। हाँ बेटवा, बस बहुत गलती मान लिए, जाए, जावा। माफ कर दो का। चला ठीक बा, अच्छा रखत है ना। चला आवत है, हाँ, जा बनवा चाउमीन, खूब खा, खूब खियावा। बाकी हम नमस्कार दोस्तों, हम ये वीडियो मनोरंजन के लिए बनाए थे। कोई भी पत्नी अपने पति के साथ ऐसा व्यवहार न करे, मतलब पति भगवान के समान होते हैं, इसलिए पति को कभी उल्टा सीधा नहीं बोलना चाहिए। अगर पति चार बात सुना रहा है तो पत्नी को सुनकर रहना चाहिए, उनको अंदर क्षमता रखे सुनने की, लेकिन बराबरी लड़ाई ना करे। तब तक के लिए बाय बाय, अगले वीडियो में मिलते हैं। सुन ली है?